ओ दुश्मन मिले सबेरे, लेकिन मतलबी यार ना मिले। ओ दुश्मन मिले सबेरे, लेकिन मतलबी यार ना मिले। दुश्मन मिले सबेरे, लेकिन मतलबी यार ना मिले। हो मेहरिया के मिले, मेहरिया के मिले, गोरहर हो या करिया, लेकिन करकचही नार ना मिले। दुश्मन मिले सबेरे, लेकिन मतलबी यार ना मिले। का करी भइया, कहेन ना खाना लावे घर वालेन का, तो भाई खइको लइके ना आए। और बज गए 11, कहेन ना कि 7 बजे भरे में पहुँचाए दियो। 11 बजे तक ना चाय ना पानी। लइके आवे जो खाए का, आज अघाए जइहैं। आज जौन 11 बजे तक खाना नाहीं हियाँ लइके आए हैं खेते में कोई, आवे जो आज अघाए जइहैं। चलो खइकवा खाए आवो। खाए आई? तब भूख नहीं लागे? ये तुहका सबका कहेन ना कि 7 बजे तक खाना पानी ले आयो, और बज गई 11, और अभी जो ना आयो, कहत हो खाए आओ। तब खाए पानी मने जुरते हुई जात है। चलो ठीक है, हो सकत है कि कुछ बढ़िया चीज बनावे रहो, ये लिए टाइम लाग गा होए। चलो फिर घरे खाए आई और का, जितने रिस लागत है खाना नहीं मिलते, भूख लागत है उतने और ज्यादा खेत गोड़ी जात है। चलो देखी थे भाई घरे भाई खाए आई फिर गोड़ा जाई। पता नहीं का भा, इतना देर लगाई दिस, खइकवे नहीं लावे अभी। अरे लइबो खइकवा हो, खइकवा ले आओ कि बैठा रही। लागत है कुछ आज नीक चीज बना है, तब इतना टाइम लागत है। अरे लइबो खइकवा हो, खइकवा ले आओ कि बैठा रही। ई का? दू दिन से थरिया सरकावत ही। तम बने थरिया तोरे मुड़ो पटक दी। ई का बनायु है? भरता भात होए और का? भरता भात? तब? ई 11 बजे तक तू भरता भात तैयार करे रही? तब मने तू का करते हीरा मोती बनाए दी, जवन घर में है तौने तो बनाइब। नहीं तो ई तू 11 बजे तक भरता भात खवाए के ओकरे बाद में तू हमसे कुदार भंजवइबू खेते में यहाँ आए? तब का करी, लड़के वाले तोहर वैसे दिमाग खराब किया रहते, खाए खोए खाओ नहीं ना खाओ। का हुए? खाए खोए खाओ नहीं ना खाओ? तब और का, सुबेरे सुबेरे बुढ़ऊ दादा वरहना लेके घरे आए रहा। ई काहे कहिया? ई जौन तोहर चपराहवा लड़कवा है, यही करती है और का। सुबेरे सुबेरे गवा चार पाँच गन्ना तू डाइस उनके मइके। अरे तब उनका कवन जरूरी रहा जाए के यहाँ यार भर गन्ना उखड़ी दूसरे मइहाँ तूरे के यहाँ। अभी तो तू ही वका समझाए पैबू। चलो खाए ली भैया, यह भरते भात नहीं तो पता चले यहो काल से ना मिले। ऐसे ही कोई का अंगूठा देखा के बाकी कोई गन्ना तूरी। नहीं तो उनका समझाए भी कि अब दूसरे मइहाँ ये सब ना करा करें, गन्ना उखड़ी ना तूरा जात है। नहीं तो वो हमार कहो मारन थे तोहर चपराहवा लड़कवा। ये परेशान किया रहते हैं लड़किया वाले, अगले महीने नुकसान करिए तो बोलबे करिए अगला। नहीं, एक दिन ऐसे ही बुढ़ऊ दादा कहिया तिलरी दिखाई दिखाई, अंगूठा दिखाई दिखाई भागत रहा। ना, अब दोबारा हम शिकायत उनका सुन ना पाई, न तो फिर हमसे फिर बाद में ना कहो। अच्छा, तू खइकवा खा तो खा लियो चुपचाप। तू खात भरे में बहुत पक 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 करे रहत हो। का पक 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 करे थे? तब और का? मने तब जाओ कह दो कि दूसरे के गन्ना दहन बिहन के डाले लड़के तोहार और का? जाए तू रे। नीक लागत तुमका तो सुनियो। तब का करी, अब लड़के हुए तब। नहीं तो हमसे मतलब नहीं है। आवे तो इनका पढ़े जाए के होते तब परेशानी पड़त है। और गन्ना उखड़ी तूरे कह दे दूसरे में तो चल दे हैं। अब यही कुल मा आज खइकवा बनावे में देर होइगा और का, हम कहूँ बैठी रहन। ठीक है, काल तनी जौन भरता भात बनाए के देती 11-12 बजे, यह में काम चली नहीं। मैं भरता खाए के हम कुदार न चला सके खेते में यहाँ। अब आप तो कुछ नहीं बोली थे। रोज के तोहार यहाँ रहा दे नौटंकी। कहियो भरता भात, कहियो नून भात, ई ना है कहियो कि रोज कौनो दिन पूरा दाल चावल रोटी सब्जी पूरा बनाए रख दियो। जब बनेबो, दूसर बनेबे ना करबो। कौनो माने आज तो देखी थे, आज तो खाए लेने कुछ नहीं बोली थे। देखो का करा फिर आगे से। हैया परे तोहरे मुँह पर, खात भरे में बक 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 करे रहत है। कोनो बात नहीं, चलो ऐसे करो तू काम। तो दोस्तों, ये था अवधी भाषा में छोटा सा वीडियो। उम्मीद करता हूँ कि आपको ज़रूर पसंद आया होगा। दोस्तों, आप इस वीडियो को अपने फेसबुक, व्हाट्सएप, यूट्यूब वगैरह पर शेयर ज़रूर कर दीजिए। जी हाँ, जब आप इस वीडियो को शेयर, लाइक करते हैं, तब हमारा हौसला बढ़ता है। तो दोस्तों, मैं आपसे वादा करता हूँ कि आने वाले समय में मैं और भी अच्छे अच्छे वीडियो आपको इस चैनल पर लेकर आऊँगा। तो दोस्तों, आप अपना प्यार इसी तरह से बनाए रखिए और इस वीडियो को आप शेयर ज़रूर कर दीजिए दोस्तों, क्योंकि मुझे आप लोगों के सपोर्ट की बहुत ही ज़रूरत है और बिना आपके सपोर्ट के मैं अकेला कुछ भी नहीं कर सकता हूँ। तो प्लीज़ आप इस वीडियो को शेयर करके जाइए और आप इस चैनल को सब्सक्राइब जरूर करें। तो आपने अपना कीमती समय निकाल कर इस वीडियो को देखा, इसके लिए आप सभी का बहुत बहुत धन्यवाद। जल्द ही आप लोगों से मुलाकात होगी एक और मज़ेदार वीडियो के साथ में। तब तक अपने दोस्त कमलेश को इजाज़त दीजिए। जय हिंद, वंदे मातरम।